गोरी है कलैया, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलैया, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलैया, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। अरे मोटकनी, तोरे औंघई नाई लागत है? मरे पूरे गाँव भरे में सूतना परि गवा है, अउर तैं बैठ के गौनई गावत हिस, तोरे नाई औंघई लागत है? झिनकुक बप्पा, जब हमरे औंघइये लागत, तब हम सूतित नाई, जगतई रहि जाइत। बताओ ले हाल, तोहरे औंघई लागत है तब तू सूतौ? जौ कहूँ तू अबकी गायू, तो तुहई मारब खटियावा पहिकी निचवा जाए के गिरबो तू, इतना जान लिस्यू। सारा दुपहरिया तो भैंसवन घर सूतत हयू, ओकरे बाद में जैसे देखबू कि सूतै चले हैं, तैसे बस वहाँ से गौनई गावै चली देबू। ई नाई कहबू कि कम से कम सूतै जाते हैं तो सही से सूत लेवै दी। या ललिका, अरे जिज्जी तो औंघइया नाई लागत है। देखौ चाहे, जैसे हमरन के औंघइया नाई लागत है सोचिया के मारे, वैसे जिज्जू के नाई लागत है औंघइया। अरे पुरबाही, तू तो सहिए कहत ही हो। मने बताओ ले हाल, सुबेरे बटवारम काव मिलत है, काव नाई मिलत है, कवन पता है? झिनकुक बप्पा, तू जनतेउ नाई, टेंशन पकड़े है, टेंशन के नाते हमरे नींद नाई आवत है कि औंघई लाग जाए। कवन टेंशन रे? कैसन टेंशन किहे हिस, कौने बाती पे? झिनकुक बप्पा, टेंशनवा हमरे इहे है कि देखो बूढ़ा दियत ही हमरन के सही से हिस्सवा कि नाई दियत ही। आउर काव। लेकिन झिनकुक बप्पा, तू मानो चाहे ना मानो, बूढ़ा आउर अलुइया, पियजिया और लहसुनवा लुकवाई ली हैं, पूरा नाई दी हैं कि पूरा दई दिए। अच्छा हाँ, हाँ, सूत जा, और सुबेरे जौन कहे के होई, जौन वहीं पंचायत में कहे, ठीक है, सूत जा यह दुनिया। या जिज्जी, ललका जिज्जी हो, चलो हमरे सूता जाए। औंघइया तब नाई लागत है, लेकिन चलो खटिया अब सूती रहा जाई, नहीं तो इहे होई कि अन्हरे सारा रतिया जगबई किहिन है। हाँ हो पुरबाही, तू तो सहिए कहत हयू। चलो सूता जाए, ओकरे बाद सुबेरे जवन होई जवन देखा जाई, जवन थोड़ बहुत दिए के होई मना मा आई जाई जवन दई दीहैं। और काव। बहिनी लोग, बूढ़ा तो बंटवारा करे जात ही आलू प्याज लहसुन के, लेकिन वहीं देखो आधा तिहा करत ही कि नाई करत ही। हमें तो इहे विश्वास होत है कि बूढ़ा आधा तिहा कई दीहैं, पूरे बंटवारा नाई करिहैं। प्रधान बाबू, ये सभे यक्कौ काम नाई किहिन है। यतना आलू, लहसुन, प्याज बैठावा रहा, लेकिन हमर ही दुई जनी पूरा खन के खतम कई दिहिन है। और ये सब झाँके नाई गइन है खेते कि झाँके चली जाएं। यतना यतना सब भई रहा प्रधान बाबू, लेकिन जतना सामान रहा, लहसुन रहा, प्याज रहा, आलू रहा, सारा आधा लुकवाई लिहिन ही बूढ़ा। आखिर काहे नहीं पूरा निकाल के लइके आई बहरवा? हैं? हमरन के हिस्सा नाई है? बताओ ले हाल, काहे नहीं इंसाफ करते प्रधान बाबू? हे जिज्जी, तू ऐसन काहे बतुआथी हो? केसस? मने तू खेतवा में जात रही तो हमरे घरा बैठ के सूतत रहिन? हमरे तो काम करत रहिन कि नाई काम करत रहिन? तू लहसुनवा, पियजिया, आलुया खन लिहू, तो तू ज्यादा काम सुनाए दिहू। आ हमरा लहिया मसुरिया काटन तो हमन के कमवा काम नाई हुए? हमरन के कमवा कौनो गिनतिये नाई है। ये सबे आलू, प्याज, लहसुन खन लिहिन, तो प्रधानो बलाए लिहिन, ओकरे बाद में मुखियो के बलाए लिहिन, बूढ़ा बैठिन ही, और हमरे केहू के ना बलावे के जाने। प्रधान बाबू, काहे नहीं बंटवारा करते हो? कह दो जौन थोर बहुत आवे, जौन सभे आपन ले लिए थोड़े थोड़े। काहे नहीं बोलते हो बूढ़ा? तू काहे नहीं कुछ बोलत है? बोला हो, इतने रहा लहसुनवा, इतने रहा पियजिया, कुल का किही है? हाँ? अरे या मोटकनी, मने हम कच्चे बनाए के खाई लिहन है का रे? जौन यही मेरवा कते बतुआत ही से। बनाए के खाए नाई होबू, लेकिन घर में लुकवाई के रखे होबू, कहूँ हम तोहरे घर में देखे जाइत हन, जौने कोठरिया में तू सूतत हिउ। या प्रधान बाबू, अगर इनके सबके फैसलवा होई गए हुए, तो हमरन के थोर बहुत दे दिया जाए कि हमरन के कौनो हिस्सवे नाई है, हमरन के नाई पैदा कीन ना बूढ़ा, खाली उहे दुई जन के पैदा कीन ना। ई कौने मेर के आया हो तोहरे सबे बंटवारा करवावे? हाँ? जात है कि जेका दियो जेका पूरा दइ दियो और जेका ना दियो ओका लइ जाए के रोडे बैठाइ दियो। इहे मेर के करत हो तोहरे। मुखिया बाबू, तू काहे नहीं बोलत हो हो? तू ही कुछ बोलो। अरे बच्चा, हम काउ बोली, प्रधान बाबू बैठा हैं, प्रधान बाबू फैसला करते हैं तो हमें गाँव के मुखिया कवन फैसला कर पइहैं? आए बच्चा। लेकिन मुखिया बाबू, कुछ तो बोले लायक के हो कि नाई बोले लायक के हो? हमरे जाई कटोरा लइ लियाई, भीख मांगी, इहे मुनासिब होत है, हैं? अरे नाही रे छोटकी, पहिले इनके दुनो जन के फर्जग हुवइ दे, तब तो तोर हिस्सवा लागी। या प्रधान बाबू, मने हमार हिस्सवा लागत है कहूँ विदेश से आई का? एमे हमार हिस्सा नाई रहा कि हम घर में नाई रहित हन, हमरन के नाई पैदा किहिन रहा? ओहो, अपने बात चढ़ाए रहत है तोहरे। जब कहित हन रुक जा, हिस्सा लगवाइत हन हम, तब काहे नाई मानत हियो? हैं? कम से कम सोच समझ के तो बोलो। देखत है बाबू भैया लोग, प्रधान आए बंटवारा करवावे, लेकिन बंटवारा नाई करवाए पाइन। दुई जन के हिस्सा लगावत हैं, एक जन के रोडे बैठावत हैं, यही मेर के बंटवारा होत है। आए भैया लोग।